रावण बोले जोगिया, जोग लगा ले। अरे, अरे, राम, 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 राम। अरे, जे पिरात तो ना हो ना? रुको जरा। मर्द को कभी दर्द नहीं होता सढ़ुआइन। सबर करो। ए दीदी। और अभी तो रुको। हे दीदी, जीजा के लोटवा कहीं घउआ लग गए ना, पिरातै ना बा। फिर कहत है ना, मर्द को कभी दर्द नहीं होता। कहो। मर्द को दर्द नहीं होता। रुको जरा, सबर करो। दीदी, ये कितना मरचा? ये सब क्या देखना पड़ रहा है? ला, ये मरचा खा, देखी तू मर्द है। मरचा ना खाबे, तबे सरवा सढ़ुआइनी के सामने बेइज्जती हुई है। लिया बदा। ला खा। हाँ? ला, ये मिर्चा खा, देखी तू मर्द है। और अभी तो रुको। कूचा नाई के मिर्चवा। क्लाइमैक्स अभी बाकी है। मरचवा कूचा तो तीत ना लागत हुए, मर्द को दर्द नहीं होता है। अभी बदत है भाई। मर्द को दर्द नहीं होता है, समझ गई?